पंचमी और रह गए बहिनी, पठाई दी अपने बनवारी बेटवा के लइया हमरे रूपा बिटिया खिया नेवता दे आवे, वैसे त्योहारी दे आवे, लइ जाए गठरी मठरी घुघुरी उघुरी दे आवे हमरे बनवारी बेटवा, वैसे हमरी बिटिया का आन लावे, नहीं तो हमार बिटिया यह सोचत होए का जानी का भाव कि हमार अम्मा के होगा पठौबे नाई भई हमरे नैहरे से। बिना कहे हमरे बनवारी बेटवा के ना तेरज रहत है कि लाओ जाई, चला जाई, दे आई त्योहारी अपनी बहिनी खिया। यक्का आखर नाही इनके सबका जान पड़ता है। अब बहिना से ही हाल या जौने दिन ना रहा बहिनी, वही दिन तब और न हमरी बिटिया के पूछिए सब जने। आज 3 दिन होई गए, जान लिया बहिनी, हमरी बिटिया के बड़ी याद आवती है, जानियो। जान पड़ता है हमार बिटिया हंसात रहा है हमका, तब हमरे हुचकी आवती है बिटिया के याद में, नहीं तो हमरे हुचकी ना आवत जल्दी से। अब आज 2-3 दिन होई गए, बिटिया के रह रही से याद आवत है, ये सब त्योहार नकचात है। आज पठाई दिया, चाहे जवन होई जाए, चाहे जैसे पठाई, लेकिन पठाई दिया बिटिया के त्योहारी लेके, बिना पठाई में आना बना। तो दुनिया दुनिया कैली मुँह धोली जाए, चाहे ये पीली तो सब गोहराई फिर। चाय वाय पी लिया, खाना वाना खा लिया, नहा धो लिया, सुकेरे सुकेरे चला जाए खिंचा। घाम घामे, नहीं तो घाम हो गया तो कहीं हमारे तो घाम लागे लाग, माई कहाँ जाई? ऐसे जुड़े जुड़े जाए, जुड़े जुड़े चला आवे। दतुइन तो तितात है, करें का नाय मन कहता है, जान लिया। मतलब का करी, नीमिन के दतुइन तो मिलत है आजकल। हियाँ कहाँ और कौनो चीज के दतुइन मिले? नीमिन के दतुइन मिलत है, और करे वरे के नीमिन के दतुइन मना नहीं करत, केतना तितात है न जानी केतना। अब बहिनी मुँह धोइली जल्दी से तो जाई नहीं चाहिए जुड़ाई जे। हमार पतोहिया बनाए बनाए तो अपने अगिया हाथी डालिए थे, मने के आशा ना लगती कौनो भतार काटी। अरे राम राम, ठंडा ठंडा पानी से मुँह धोइले नहीं जाने जेरा जुड़ाई गे बहिनी, इतना बढ़िया पानी बा, ठंडा ठंडा, बड़ी मजा आवती है भाई। जाई देखी तो हमार पतोह का करती हैं, नहीं तो सनकी है ना बहिनी, उन्हें गोहरौबे करिहे के लिए बुढ़ावती है ये पी लिया। अपना पी लइहे, पी के बैठ के करिहे कौनो कार नहीं, बैठ के गाला दाही करिहे। और जब बोला तो कहे का हुआ चुक गई बा, जा पी लिया, यस बोला थी बहिनी, मजाल है बिना मांगे कौनो चीज मिल जाए। यस बाटी है हमार पतोह जाई ठवरिया, थातार काटी है। अरे बड़की दुलहिन, अरे वाह बड़की दुलहिन, अरे बहिनी चाहिए भैया बन गया कि ना, नाश्ता वास्ता तैयार भवा कि ना? गोहरौबो नहीं कर तू सब जनी हो, या कवा खला गोहराई दी। बनती है बूढ़ा चाहिए, बनती है। का है बहुत अगतान यहाँ आज का बात है। बनतीन तो है का केहू ओमा कूद परे चाहिए, मा कि चूल्हवा मा जल्दी की ताई। केहू कूद न परे धरे हैं ललका दखिनहा बनती है। चाहिए भैया घबरा न बहुत ज्यादा। अच्छा चला ठीक है, जा गोहरा उधर ललकी दखिनाई के ले आवे चाहिए। और नाश्ता कैली, बनवारी बेटवा से कुछ काम है, कहाँ है बनवारी बेटवा? कवन काम है बुढ़िया काहे के ताई हमरे बनवारी जी का हेरत है? कोनो काम तो जरूर है, कोनो बात यह है। ओका बनाए का है, आज परखी लागे का है। काहे के ताई बुढ़िया गोहरावत है? बनवारी जी का बहुत खुशी नजर आवत है हमें। आज बहुत खुशी है बुढ़िया। का है बूढ़ा, काहे बनवारी जी का पूछत है? कोनो काम है का? कहूँ का होई, यही तो ना घरा में। बहिनी, इनसे बता दिया, बिटिया खिया पठावे के बाद त्योहारी उहारी लेके त्योहार नकचान है, तो ये बार बुतई है, बार। जानी भैया बहिनी हरो, इतनी हर जर तू कही हमार पतोह है बाटी। ऐसे इनसे न बताओ, चाहे जवन होई जाए, तो सीधा बनवारिन बेटवा से बात करबे कि बेटवा जाबा नेउतवा दिया कि ना जाबा हमरी बिटिया खिया। त्योहारवा 4-6 दिन और रह गए, ज्यादा दिन ना रह गए बा। जाओ ऐसे आने आवे। का बा बूढ़ा, का है भुन भुन मुँह कह के करती है? आय बूढ़ा, मोटकना नहीं के, का हम हरिया भनन भनन करता ही? तू का बहुत देखात है, मुँह लखा करबू, नहीं तो अंते लख लिया, मुँह देखा करबू, ताका करबू, जाना हुआ उ आए, लखा थू। का बतलाती हैं, का खाती हैं, कहाँ बैठी हैं, कहाँ पहुँची हैं, तुम सबका ज्यादा तेज रहता है, कई सब की ताई ना। चुपाई मार के, जो ना बनवारी बेटा को पठाओ, जान गए कि नहीं? दिमाग हमार जिन खराब करा, जहाँ हुआ जाए हेर के लावा, काम बा बहुत जरूरी काम, बनवारी बेटा से, एका जान लिही। कि त तू का लाग चाहिए पियाओ, कि त जाब तोहरे बेटा ना कि हे बूढ़ा दो में यक्का करवा करवा, सब ना उखर पर बा, जान गए कि नहीं? हमारे पितुको पे जिन लगुआवा। जा हमारी ता चाहिए नाश्ता वाला आवा, तू रहा दिया हेर के हमारे बेटा ना का, हम हेर लियब जहाँ होए, गोहरा जब चला आई हैं अब। अरे वो ललकी, दखिनाही रे। अरे बहिनी, ले आ बूढ़ा के ताप चाहिए ब्रेडवा, बना हुआ तो। दादा अपन चाहिए पी लिया ब्रेडवा, खा लिया तो जा जहाँ जात हुए। अकतान यहाँ मार। आवत ही बड़की जिज्जी, रुकी रहा, आवत ही। हाँ, ला बहिनी, लाओ, जल्दी लाओ। लिया बूढ़ा ले आए चाहिए, लिया पिया। लिया बूढ़ा, लिया ब्रेडवा पकौड़ा वाला आई है, वो खा लिया किंचा। चाहिए अकेला पियती है, सुख है। धइ दिया बहिनी, धइ दिया, हम खा लिया भाई ब्रेडवा चाहिए, धइ दिया। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का बात है, बूढ़ा आज बड़ी खुशी है, आय? हम तो पहली बार देखी था बूढ़ा तनी खुशी है बड़की जिज्जी जिंदगी में। ये बहिनी ललका, ये तो हमहू नहीं जानत ही कि का बात है, बूढ़ा आज बहुत खुशी बाटी। या का तो हमहू ना पता बहिनी, ना पूछबे भाई, बूढ़ा से पूछन बतउबे नहीं भाई। कहा जानी का बात है, कुछ तो जरूर पाए हैं। कैसे अपने बेटवा से कहत है, ते बताओ बब्बे, तुझसे बताओ ना, बाद में बताओ। ये बड़की जिज्जी, कौनो बात जरूर है, तब्बे बूढ़ा इतना खुशी बाटी। अरे ओ अम्मा, अम्मा, चाय पियती? हाँ। आइ गया बेटवा, चला भले आइ गया बेटवा, तोहरे मतलब रहा है, बहुत जरूरी काम रहा, चला भले चला आया। कवन काम रहा है अम्मा? का करे के बा, बतावा त। अरे बेटवा, एक हफ्ता त्योहार रहि गा, तुका जान ना पड़ता है कुछ कि जाए के बिटिया के त्योहारी दे आवा, वैसे आने लावा, हम कही का तब जानबो तू? ए अम्मा, हुआ त वहा, लेकिन का करी, हम कहे न का रोज अम्मा कहती त जाइत, अब तू आज कहू, आज लाओ चला जाई हम। सामान वामान सब सुभित के बाटू, तैयार के बाटू, लइ जाए के जौन लइ जाए के बा रूपा बहिनी किहाँ, कि ना अम्मा? जब तक कहब ना तब तक ना जाया लइके, कि लावा जाई, चला जाई। देलानी में एक बोरिया गोहूँ, आ सूजी, मैदा, चीनी, और पाँचों मेवा बा हमा, और आधा किलो खोवा मंगाए देहे ही, सब तैयार कइ देहे ही। जाने बेटवा, आ सब लइ जा रूपा बहिनी किहाँ दे आवा। वैसे उनका बूढ़ा पठइया त माने आया, नहीं त कह देहा कि पंचमी के रोज तैयार रहे, जाया ले आया। अच्छा बेटवा। हाँ, ठीक है अम्मा, जब गठरी मठरी सब बांध देहे बाटू, त फिर जाब, चला जाब रूपा बहिनी किहाँ। कहाँ बा, जाई उठा ले, देखी त केतना का धरे यहाँ। ए, दलरियन धरी बा बेटवा, जा ले आवा। अरे या मोरी माई, एक बोरिया गोहूँ बूढ़ा बिटिया किहाँ देती हैं, बताओ ले बहिनी। अब सूजी, मैदा, सब गोझिया के सामान भर के देती हैं। ओ देखा, एतना सामान बूढ़ा देती हैं भर के, और चाही एतना जौन है, चाही एतना अपनी नंद किहाँ ना पठावे, जनी हमरे बुआ बाटी, उनका कबो झूठहू नाही पूछती कि लावा पूछे जाई। ये सा कुकुर बुढ़िया बाय हमार कि हम काव न बताई दी बहिनी। काटत काटत मरि गएने, सारा जेठ बैसाख भय, काट बीन के धरेन सब बटुअर बटार के आए। हम तो सबही तीनों मिला। ये तो लुटावे पे लागी हैं, लुटावे मनई पसेरी दसेर दियत है, आए, 2-4 किलो दइ दियत है। बहिनी भर भर बोरा पठइहैं, तो ऐसे 2 महीना में सब खतम होइ जाए। आवत हैं 1 महीना, 2 महीना, 3 महीना ऐसे रही हैं यही यारी। अब बोरा पठाई दियती हैं। अरे, ई बुढ़िया लुटाए दे हमार घर लागत है। आई हो, इहे वाली बोरिया धरे हो, का जला नाम देखा था? यही का लइ जाए, यही वाली गठरिया आए। जा बेटवा, तुहूँ के थोरका वही देखात है का? अपनी बहिनिया किहाँ लइ जाए का? पूरा भर बोरा के धरे यही बैठे हैं बगलिया, एक रखा रहा। तो जौन हवा का ना ला पावे, का लइ के नान धरे का है? एमा कई किलो हुए बतावा? ई कई किलो हुए? बहिन बिटिया किहाँ तो एक दिया तो एक बोरा, दुई बोरा दी, थोर के दिया जाने हुआ नाव करे के बाय। नाव करे के ताई ना दीत हम। हम दीत तो बोरा भर दीत भर के। का जानी अम्मा, बड़का ना बोरवा, छोटका ना, अच्छा जाते बड़का ना लइके हुए। चला ठीक है, हम जाने नहीं है थोरकवा हुए, तब एक लइके चला आइन टांग के मुड़ा धई की। ए नाही बेटवा, वही मुँह बंधुआ पूरा भर के धरे है एक बोरा, वही में और सब सामान धई दे यही फगुई के ताई, वही वाला आटा जा वही के ले लिया एक बोरा, और धई लिया लाद लिया साइकिल लेके चला जा। का बूढ़ा, का तहार बिटियावा ज्यादा हमार नीकिया है? एक जनी बुआ बाटी, उनका तो कबो ना पूछ तू, हारे तू, कि ला उन्हों को पूछ लियो, उन्हों क्या घघरी मठरी पठाई दी, और बिटियावा क्या भर बोरा के पठावतिया? का वन्न बहिन बिटिया आई अपने घरे के, उनका तो तू कबो नाही पूछ तू, अपनी नंद का। उनके सास ससुर कहवैया नहीं न बुआ के, का उनके ताने मेहने नहीं मरैया बाटे, उनके तो सास ससुर बाटे, कहते ना का उनके नैहरवा में, कि तो नैहरवा से कुछ आवत ना, कबो तार भैया भौजैया ना पटवा, एक बीता चिरकुट कबो ना दे तू बुआ का, कि कबो दियत हुआ, और बिटिया आए तो का साज तोल के पठौबू, पूरा जान पड़ता गौने जात रहे, कैसे पठावा तू? देखी ते बूढ़ा तार दू अखी करत हो तू। बताओ, बुआ मा और बिटिया में केतना अंतर बाटे। बिटिया किहाँ भर बोरा पटावत हियाँ, और बुआ का देत हियाँ जाना उ आटे, उ जात हियाँ वहाँ ना भीख मांग के लाई बाटी, पुटकी दियत हियाँ नान भरे के, काहे दियत हियाँ कि नाई हुआ, नाई पता बाय हमें तो। मटकाना भैंसिया का दहाऊ नहीं के, तू बरी गयू, बरी गयू अपन बिटिया के जैसे त्योहारी पठाए लइके, तोहरे तो नहीं है कबो भगवान एक तू मुठा कहे ना, ना पठावे का, तो आनो को ना देख मांगतू तू मटकाना। तोरे तो नैहरे ससुरे से कबो आवत ना, एक ठोर भाई है, कबो पूछबे नहीं करते, का जानो, का जानो कि केकरे नैहरे ससुरे से का आवत है, तू का जनबू मटकाना? इहे जाए बोरियवा अम्मा, लइ जाए के बा रूपा बहिनी किहाँ, ये लइ जाए दयाई। हाँ बेटवा, इहे आए, इहे आए लइ जाए के बा। देखत एक जनी बरत हियाँ, सुलगत हियाँ, सुन ली बिटिया किहाँ त्योहारी पठावत ही जैसे, वैसे सुलगै लागी। मटकाना भैंसिया उगा दे भतार काट। ये देख ना मांगती बिटिया किहाँ अपने कुछ पठाई दी तो। ये सुलगै लागत ही, बरतिन रही हैं, कबो ना जुड़ई हैं। का करे का हम बरबै बूढ़ा तुहका देख के, हम ना बरबै, न तोरी बिटिया के देख के बरतै तो सब दे दिया, घर दुआर सब अपने बिटिया के नाव कइ दिया, हमसे मतलब है कुछु ना है ना। ओ बूढ़ा, सहुरवा हुआ देख के कहत है बूढ़ा कि जौन तू कबो एक तोला ना दे तू बुआ का आवत ही, कि कबो त्योहारी पठावत हुआ बुआ खिया, आ बिटिया खिया देखा था भर बोरा पठावत ही, जे जान पड़ता है कि देखिए खाइन का चुक गा बा। बड़की जीजी, तू ना जानतू बुआ का पठइहैं, का वही बुआ, जौन कुछ है बेटीवा है, बुआ कहीं। बुआ कबो ना कहिहैं, झूठहू ना पूछे के लाओ फोन करके बतलाए ली कि लाओ हाल चाल ले ली। बुआ से कोनो मतलब ही ना रहत है बूढ़ा से। अरे तीन जनी के बहुत ज्यादा जरवा लूक लाग हुए ना, तो हमें बताइ दिया, हमें बताइ दिया तू तीन जनी। जवन हमार मन कहे तवन तवन अपनी बहिनिया के देब। तोहार तीन जनी काहे छाती दरकत है, काहे के छाती फाटत है तोहार तीन जनी के यहाँ? तोरे तीन जनी काहे जरवा लूक लाग है? हम जवन मन कहे जवन देब, जवन मन कहे ना देब, तुसे कोनो मतलब है सब जनी से? का करे बरत है तू तीनों जनी, आय? अरे तू छिन्नी काटू, घरा दुआरा सब अपनी बहिनिया के नाव कइ दियो। का करे के हम बुआ लब? काट काट तो धरे ही गेहूं चाउर ना, काट काट धरे ही, ले जा, ले जा, अटाए आओ दुइ चार छह बोरा। का करे के हम बुआ लब? महतारी पूत हो, खूब देहे रहा, ले जा, ले जाए, भर भर बोरा।